अबहिनी डकिया के फोनवा आइ गए ही ना। देखी तो के हुए, टनटनाइ दिहिस सबेरे सबेरे। हेलो, दीदी प्रणाम। अरे बहिनी तय हो, खुश रहा बहिनी, खुश रहा। ए दीदी, अपने लड़की बिटिया के ताईं जवन लड़कवा देखे रही हो, ओकर फोटोया हम भेज देहे हई मोबाइल तोहरे, देख लिया और बिट्टी के देखाई दिया, अगर पसंद हुए तो रिश्ता फाइनल करवाई दी। चल रही जा बहिनी, फोनवा ऐसे चालू रखो, हम देख ली फोटोया तो बताई तहीं का। हाँ हाँ दीदी, देख ते हम फोनवा चालू रखे है। का रे बहिनी, ई का यही चंडहवा के फोटो भेजे है, टकलहवा के? एसे अपने बिटिया के बियाह करबे, ई बूढ़ बूढ़ बा। अब एसे ना बियाह हुआ करब अपने बिटिया के। अरे दीदी, उ ओकर बुढ़वा हुआ है, ससुर हुआ ओकर। अच्छा, तब भले बाटे। हम लड़कवा फोटोया बा दीदी, देख वही बगलिया। ए हमारी माई हो माई है, ई मुछड़वा। एकर तो मोछिए बिगहा भरे में बाटे। एसे बियाह करब अपने बिटिया के बहिनी? बक, यहू से ना करब अपने बिटिया के बियाह। इतनी सुंदर हमार बिटिया, ई मुछड़वा से बियाह करबे हो? अरे दीदी, ते गलत समझ ले। उ ओकर जेठाऊ त हुआ है। अच्छा, अच्छा, ये बड़का उ हुआ है। चला तब ठीक बा। वही बगलिया देख दीदी, लड़कवा फोटोया बा। ए दादा हो दादा, ई तो अबहिन के पोछा लायक नाई ना, त हमार बिटियावा कैसे संभारे? अरे दीदी, का पहिरे बा लड़कवा? आ पैजामा कुर्ता पहिरे बाटे। धत तेरी की। अरे दीदी, उ ओकर देवरवा हुए। का रे बहिनी, त पगलाई गए है का? हम लड़कवा के फोटो मांगे रहन, त ते पूरे खानदानवा के फोटो भेजे है। इम हम कंफ्यूज होइ जात है। लड़कवा कवन हुए? अरे दीदी, वहीं खड़ा हुए लड़कवा एक बगल, पैंट बुशर्ट पहिरे बा, चश्मा लगाए बा, बढ़िया बार बाटे झपकउआ, आ बड़ी बड़ी आँखी बा, आ पैंट बुशर्ट पहिरे बा, कोट पहिरे बा। अच्छा, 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 यही? हाँ बहिनी, ई लड़का बा हीरो खान। त उहे हुए लड़कवा। त ई तो चश्मा पहिरे बा बहिनी, तब एकर अखिया कैसे देखी, बड़ी बा कि छुअटी? अरे दीदी, बा बड़ी बड़ी अखिया, हम देखे हई। चल तब ठीक बा बहिनी, ई लड़कवा तो बड़ा सुंदर बा और खानदानवा बढ़िया देखात बा। हाँ दीदी, घर दुआर बहुत अच्छा बा, बढ़िया संस्कारी मनई है और कर्तव्य मनई है, सब आपन आपन काम करत है। केहू बिजनेस करत बा, केहू नौकरी करत बा, घर दुआर सब बना बा और सब परिवार में प्रेम व्यवहार बा। अरे बहिनी, ऐसन घर हम हेरते रहन अपने बिटिया वक्त आए। तो दीदी कहाँ बा बिट्टी, बलाई के देखाई दे फोटोया, तब वही लगे हमसे बताओ। अच्छा ठीक बा बहिनी, तू फोनवा काटा, हम बलाई के ओका देखावत हई, तब हम तोसे बताउब बाद में। ठीक बा दीदी, धरत हई, प्रणाम। खुश रहा, खुश रहा बहिनी, खुश रहा। बिट्टी, ए बिट्टी। आवा मम्मी। ए बिट्टी, हियाँ आवा, बैठा हमरे बगलिया खटिया पे, बताई। ले माई, बैठ गए, बताओ का बा? ए बिटिया, हे ये फोटोवा देखा ता, देखा ई लड़कवा कैसे बा? ठीक त बा रे माई, का करे के बा? अरे बिटिया, यही लड़कवा से तहार बियाह करवाइया है, पसंद बा तुमका? अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, ई केवन लड़का हुआ रे माई? ई हमें पसंद ना आए ना, का जानी कैसे बा, गंजहा गंजहा। कहाँ गंजहा बा रे बहिनी? इतना बढ़िया झपकउआ बार बा, कहाँ थे गंजहा बा? अरे माई, एकर अखिया बड़ी छोट छोटी बा, कुछ कचही कुछ कुचही, जैसे कुछ कुचवा। अनहरव नाही त इतना बड़ा चश्मा पहिरे बा, त अखिया तू कहाँ से देख लिहू? देख माई, ई लड़का हमका पसंद नाई ना, एसे हम बियाह ना करबे। हाँ। अरे बहिनी, इतना बढ़िया घर परिवार बा, इतना सुंदर लड़का बा, आ तू कहत हऊ लड़का ना हमका पसंद बा? हाँ, त तूहे नीक लागत बा ना, हमें ना नीक लागत बा। हमका ना पसंद बा त ना पसंद बा, हम ना करबे एसे बियाह हुआ। अब का रे माई, हम कहित कवन इतना ज्यादा अटकाइन बा हमरे बियाहे तहिका। अब हम बियाह हुआ ना करबे। त का रे बिट्टी, अब ना करबी, तब कब करबी तै बियाहवा? हैं? पढ़ाई लिखाई छोड़ दिहू, औरो कौनो तैयारी सैयारी नाई करती है, त का करबू बैठी के? शादी बियाह कइ दी, हमहू अपने दोखे पापे छुट्टी पाई। देख माई, अबहीं हम बियाह हुआ ना करब, जाने हमरे बियाह के बारे में भाई ज्यादा सोचू वोचू ना। अबहीं हम बियाह ना करब त ना करब। देखत हऊ बिटिया, केहू के जिंदगी के कौनो भरोसा नाई ना आजकल। तोहार पितौजी असमय चला गए छोड़ के, और तोहरे एको भाई भाई नाई है कि हमरे ना रहे तोहार शादी बियाह कइ देइहैं। तो हमहू यह सोचत है बिटिया कि अपने जीते जी कौनो बढ़िया घरे तुहू के शादी बियाह कइ के पठाई दी, तौने तुहू अपन सुख से रहा। नहीं हम ना रहब तो के तोहार शादी बियाह करे? अबहिन तू ना मर जात हऊ, हम बताउब कब हमार बियाह करे के बा, कब ना। देखत है वैसे जुग जमाना में आग लागी बात है, चारी वारी एक ना एक घटना सुनावा करत है। हम कौनो रिस्क लिए ना चाहित बिटिया। हाँ, हम बियाह करब तो करब तोहार, तू चाहे माना चाहे ना माना। बिहान तुहे देखे आवत है लड़का वाले, अब बिहान रेडी रहियो। ई हमार माई माने ना, अब हमार बियाह कराइन के रहे। लागत बा हमका कुछ करे के पड़े अब। हाँ? देखत हऊ बहिनी आजकल के बिटियन का दिमाग। अब आगे पीछे केहू बाई नाई बहिनी, हमही नहीं जवन है इनके। तब हमें न चिंता रही, केका चिंता रहे। कहत नहीं है बहिनी बियाह हमें न करब। करिहे कैसे ना? बिहाने हम बलवावत हई देखुआ, अब इनका बियाह हुआ कइ के बहिनी अपन कहूँ घरे, केहू घर दुआरी सौंप दी, हम छुट्टी पाई। कैसे बहिनी? ये नहीं तो हमरे हैं अकेले झारे पोछे, अपने ससुरारी की जिम्मेदारी देखे के परे, यहू की जिम्मेदारी देखे के परे। तब कहत नहीं है बियाहवा ना करबै। करबू कैसे ना बियाहवा? हेलो। हेलो, हाँ सालू। अरे बहुत जरूरी बात करे के बा तुमसे। यही जहाँ हमार सरियावा बा, नलकावा जहाँ बाटे, जहाँ आवत है कभो कभो, वहीं जल्दी चला आवा ता। अरे सालू, हम सोसाइटी अब खाद आने आए हई, अब खाद लेके जाए क अब्बे हमें खेते में छीटे के बाटे। अबहीं हमें टाइम नहीं ना, बाद में आउब। रहे दिया भाई, खाद ढोवा और खाद छीटा। एरी हमार माई हमार बियाह तय करते बिया, बियाह कइ दे चली जाबे तो ऐसे ताक के रह जाया। अरे बाप रे बाप, ई का कहती हो सालू? हाँ, हम सही कहत हई। हमार माई हमका आज फोटो देखावत रही, कहत रही लड़का से तोहार बियाह करावत हई, अब बिहान हमें देखे वाले आवत है। अब आवे क होए आवा ना, फिर हमार बियाह कइ दे हमार माई, तो हम जानी कि ना। अरे सालू, खाद वाद हम बाद में लइके जाबे, हम तुरंत आवत हई। हाँ, जल्दी आवा, यही नलका के लगे खड़ी हई हम। ठीक बा सालू, तू जायू ना, वहीं खड़ी रहा, हम आवत हई तुरंत। का सालू, जवन बतिया तू कही उ सही हुए? नहीं तो का हम झूठ बोलत हई तूसे? बिहान हमरे माई बलवाए बा देखवार, अब बिहान अगर सब पसंद कइ लेइहें तो हमार बियाह कइ दे हमार माई। अरे बाप रे बाप, अब का होए सालू? तुहे पता बा ना कि हम तुहे कितना मानी थी और तू इनसे शादी करे चाहत हई। तूसे ज्यादा तो हम तुहे मानी थी, और तोहरे अलावा हम केहू से बियाह करे के बारे में सोची ना सकी थी। हम करब तो बियाह तू ही से करबे। जब तोहार माई दूसरे से रिश्ता तोहार देखत हईन, तब कैसे हमार तोहार बियाह हुए? हाँ तो चला यही लागे हमरे माई से हमरे अपने बियाह के बारे में बात करा। अरे बाप रे बाप रे मोरी मैया, का सालू तू का चाहत यहाँ कि तोहरे गाँव वाले हमका कूट के धई दिए वहीं? भाई हम ऐसे जाबे तोहरे साथे तो तोहरे गाँव देश का मनई देखिए तो काव कहिहैं, सब अब्बे वहीं हमें मार के गिराई देइहैं। काहे के मरिहैं, के मारे वारे ना, चला। अरे सालू, तू बात समझत ना है, तोहर माई न पीटे लागे धई के हमका वहीं। हमार माई बहुत अच्छी बा, तुमका कुछ ना कहे। तू चला, अब अपन बात हमरे माई से कहा। कम से कम बाद में ई त ना कहे के रहे कि हमरे सब बतायन ना है। ये तो तू सही कहत है सालू, लेकिन हमरे बड़ी डर लागत बा, कहूँ तोहरे घर वाले हमका वहीं पीटे ना लागे। डेरा वरा ना, हमरे घर के हइये बा, खाली हम रही थी, हमार माई रहत है, और जनते है और हमरे केहू नाई बाटे। चला ठीक बा, चलत हई, डेरा डेरा कहबे, जौन होए तवन देखा जाए। हाँ चला कहा, जब तक कहबे ना तब तक हमार माई जाने कैसे? अरे मोरी माई हो माई, ई हमार बिटियावा कौने लौंडा के साथे आवत बाटे हथवा पकड़ के? अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, का रे सलुआ, ई के हुए? ए माई, हमार दोस्त हुए। दोस्त हुए त का हथवा में हथवा बझाए चलती है? अब्बे गौवा देसवा मनइवन के देखे त का सोचे नानी? प्रणाम चाची जी। खुश रहा, खुश रहा। हटा, हटा, हटा। का रे बिट्टी, ई लड़कवा के थुकता आए बा हियाँ? ए माई, इनका हम पसंद करी थी और ये हमका पसंद करत है और ये नहीं से हम बियाह करबे। अरे हमारी माई हो माई रे मोरे बापा। का रे, का रे सलुआ, तै इतनी पढ़ी लिखी, इतनी स्मार्ट, ये नहीं, यही गंवार बस बियाह करबी तै? अरे अम्मा, ये गंवार ना है, नहु पढ़ा लिखा है, बस खाली इनका वेशभूषा गाँवटी बा। ई तो हमका पूरा पूरा गंवार लागत बा। आ तू कहती है वेशभूषा गंवारवन खानी बा खाली। का रे सलुआ, इतना नीक नीक लड़का तोरी ताई देखन, एक से एक स्मार्ट से स्मार्ट हीरो खान, वनहन तुमका नाय पसंद आए नानी, आ यह दिहतिया भुच्चड़िया तुहे पसंद आवा बा। बढ़िया पढ़े लिखे घरे तोहार बियाह देखत हई, अच्छा खासा पढ़ा लिखा परिवार बा, लड़का पढ़ा लिखा बा, स्मार्ट बा, बढ़िया हीरो खान बा, चश्मा उश्मा लगाए रहत है, आ यही तू गंवरवा से बियाह करबू? माई, हमका यह गंवरवा पसंद बाटे, हम बहुत हाई फाई वाला लड़का हमें ना नीक लगे। अब भाई तू जानती ना है माई, गाँव में रहत है, शहर में जातू तो देखतू, शहर का लड़का ना ज्यादातर वह छपरी रहत है। जे बढ़िया पढ़े लिखे खानदान का रहत है, उ भले रहे बढ़िया, बाकी सब वह छपरिये रहत है। हम शहर के लड़के से बियाह करबे ना करब, हम गाँव के लड़के से बियाह करबे। और ये गाँव का हुआ, पढ़े लिखे हैं और सीधा साधा है, बढ़िया काम वाम करत है अच्छे से। हम ये नहीं हमका पसंद है माई, हम इन्हीं से बियाह करबे। देख सलुआ, ई लड़का हमें तनको पसंद ना आई ना, अन्ना ऐसे हम तोर बियाह करबे। हम अपने मन का लड़का हियर के वही से तोहार बियाह करबे। ये सब लफंगवा से बियाह कइ दी, गंवरवा से। अरे हमरा चार मनई में इज्जत बा, सम्मान बाटे। अब्बे जे देखे काव कहे कि हो देखा, मोटका अपने बिटिया के बियाह एकदम गंवारे से कइ दिहिन। जब हमरे इतनी धन संपत्ति बा, दान दहेज देख हमें कौनो दिक्कत आई ना आई ना, तो हम काहे इनसे बियाह करी? कौनो बढ़िया लड़का से बियाह करब कि इनसे छछुनरू से बियाह करबे? सासू अम्मा, हम देखे में भले सिंपल साधारण लागत हई, लेकिन हमहू पढ़े लिखे हई। और एकरे अलावा सासू अम्मा, तक दहिजरा पूत कवन सासू अम्मा रे? सासू अम्मा बनाई दीन हमका बहिन से। सासू अम्मा अम्मा न जिन कहे हमका। अरे माई, काहे गुस्सात है ताई? बनाए ले अपन दामाद। देखा सासू अम्मा, हम देखे में भले सिंपल साधारण लागत हई, लेकिन हमरे अंदर कौनो अवगुण नाई न, कौनो चीज का नशा हम नाई करीत। ना आजकल के लड़कन खान हम गुटखा खाई, न बीड़ी, न सिगरेट, न पान, न शराब, बियर, कुछ ना, कौनो चीज का नशा नाई करीत हम अम्मा। आ एकरे अलावा कुल लड़िकन खान हम दिन भर मोबाइलियो नाई चलाइत। हम आपन काम करी थी, अपने घर का काम करी, खेती बाड़ी काम करी, अपने महतारी बाप के सेवा सत्कार करी, केहू घर में तबीयत खराब होइ जाए, ओके सुई दवाई करावे ले जाई। हम बिना फालतू वाला काम करबे नाई करी सासू अम्मा। फिर हमका सासू अम्मा कहे दहिजरू का नाती, काहे इतना गुस्सात है रे माई? देखा सासू अम्मा, हम गंवार भले देखात हई तुमका, लेकिन तोहरे बिटिया के हम हर चीज के सुख खुशी देब, कौनो प्रकार के इनका कष्ट ना होए देब, अगर तू इनसे हमार बियाह कराए देबू। और सबसे बड़ी बात सासू अम्मा, तोहार बिटियो हमका पसंद करत हिन, हमहू इनका पसंद करी थी, तो आपका दिक्कत का बा? कराए दिया बियाहवा। बक दहिजरा के नाती, तैसे बियाह कराउब अपने बिटिया का? हमरे बिटिया से बियाह करे के सपना छोड़ दे। बस माई खबरदार, अब एको शब्द बोलियो जिन इनके बारे में, कह दिया था। जब तू अपने बाती प अड़ी है तो हमहू अपने बाती प अड़ी है। हम इनके सिवा दूसरे से केहू बियाह करबे न करब। शादी करब त इनही से करब, नहीं करबे न करब। सीधे साधे करबू त करबू, नहीं त भाग के बियाह करबे, कोर्ट मैरिज कइ लियब। चला गौरव। अरे रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा। अरे हे बिटियावा, अरे बिटियावा सुन ताव, सुन। अरे मोरी माई हो, अब काव करी? कहिए से लखत हई, भैंसिया बच्चा बच्चा दिए, इनरी उनरी खाए के मिले, इनका तो जैसे टाइमिये घड़ी ना आवती बा जल्दी से, है नहीं त। अब्बे बहिनी, अपने घरे दूध माठा होई जाए, त खाए के मना ही ना कहे। आ ये सैती नाई ना, त इहे मन कहत है कि उहे दूधवा मठवा मिला, त उहे दूधवा मठवा खाई। खा लिया भैंस माता, खा लिया, और जल्दी जल्दी बच्चा बच्चा दिया, इनरी उनरी खाई। हमरी ननदिया हमरे राजा कई बहिनिया, हमरी ननदिया हमरे राजा कई बहिनिया, राजा कई बहिनिया, हमरे राजा कई बहिनिया। कौन मुंशी दरोगवा भगाई ले गयो, हमरे हाथे कई मुनरिया चोराई ले गयो। कौन मुंशी दरोगवा भगाई ले गयो, हमरे हाथे कई मुनरिया चोराई ले गयो। छोटका, ए छोटका। का हो बड़की जीजी, बड़े टेंशन में लागत है? का बताई हो छोटका, टेंशन वाली बतिया ही बाटे। काहे जीजी, का होई गवा? अरे बहिनी, का बताई, कुछ कहत नाय बनत बाटे, का कहबे करी। अरे जीजी, जब कहबू ना त हम जानब कैसे बतिया का? अरे बहिनी, जानत हऊ, अपने बिटिया ताई रिश्ता देखत रहन, सोचन कहूँ बढ़िया लड़िका फड़िका देख के शादी बियाह कई दी। सही सोचत हऊ जीजी, उमर समय होई गवा, शादी बियाह कई के हटावा, अपने घरे दुआरे जाए। लड़िका ना मिलत बा का जीजी? हम बताई लड़िका? अरे नाही छोटका, लड़िका त हम देखे है बढ़िया बढ़िया, अच्छे अच्छे खानदान के। तब कवन दिक्कत बा जीजी? अरे छोटका, हमार बिटियावा कौनो लड़िका के पसंद करत है, वसे बियाह करइया बा, इही अगलिया बगलिया खुए कौनो गाँव का। अरे मोरी माई हो माई, ले बहिनी, गई भैंसिया पानी में। तो सोचे रहन बहिनी, हमरे जेठनिया खाली एक्के बिटिया बा, बेटा वटवा हइये ना है। अब बिटिया के बियाह कहूँ दूर कई देइहैं, चली जाए अपने ससुरे। आ इनका सारी जायदाद हम लइ लेबै, हमार बेटवा लइ लेइहैं। लेकिन बहिनी, लागत बा सब मामलवै चौपट होइ जाए। इनका बिटियावा यहीं अगलिन बगली के लड़िका से बियाह करे, तो एकर मतलब यहीं आए के रहे, तब तक कुल धना उहै लइ ले। अरे बहिनी, अब दिमाग हमें लगावे के पड़े, ई तो हम हुआ ही ना दियबै। तब तू का चाहती है जीजी? अरे बहिनी, हम ओसे बियाह ना कराई है अपने बिटियावा का। हम सोचत ही कौनो बढ़िया लड़िका से अपने बिटिया के बियाह करी, तिनची दूरी। हाँ जीजी, सही कहत है। नगीचे बिटिया के बियाह करबू, कूद कूद हरदम नैहरन पहुँची रहिहैं। तंची दूर कई देबू, आराम से सुकून से रहिहैं। लेकिन का करी बहिनी, उ मनतिन नाई ना, कहत बे हम यही से बियाह करबै, एकरे अलावा केहू से बियाह ही ना करबै। अपने जिद पे अड़ी गई बाटे, उ अपने जिद पे अड़ी बा, हम अपने जिद पे अड़ी हई, हम ओसे बियाह नाई करइया हई, उ कहत बे हम वही से बियाह करबै। तब के डरात हई बहिनी, कहूँ भागी वागी ना जाए हमार बिटिया का लइके। अरे नाही जीजी, बहुत नाजुक समस्या बाटे, एहमा समझदारी से काम लिया। कवन समझदारी लगाई रे छोटकी, एहमा हमार तो दिमाग ही ना काम करत बा। तो जीजी हमार बात ध्यान से सुना, हम दिमाग दियत हई तुहका। हाँ बताओ मझली, काव करी? देखा जीजी, मामला बहुत गंभीर बा, बहुत नाजुक समस्या बाटे। एहमा बहुत समझदारी से काम लिया। जा अपने बिटिया का वही लड़कवा का मिलाई लिया। ऐसन व्यवहार करा ना, ऐसन लागे कि तू मान गई उनके दोनों जने के रिश्ता, शादी करे तैयार हो गई। ई का कहती है छोटका? ना जीजी, जब तोहरे बिटियावा का वही लड़कवा का लाग जाए कि अब हमार अम्मा हमरे सबका मान गई, हमरे सबके रिश्ता का मंजूरी दे दीन, तब वही लागे तू का करी ना, कि लड़िकवा के कौनो चीज में दे दिहू जहर, खाई ले, उ जाए मर, रास्ता साफ होई जाए, तब अपने बिटिया के बियाह कइ दिहू कहूँ बढ़िया धूमधाम से दूरी। रे छोटकी, तैं तो बड़ा सही दिमाग बताए। हाँ जीजी, पहिले जा, खूब प्रेम से फुसलावा, बहलावा, जब आई जाए कब्जा में ना, तब वही लागे दई दिया जहर, सुलंठिन जाए उछिन्नी गाड़ू। हाँ? चल ठीक बा रे छोटकी, अभी ऐसे हम करबै। जा, जा मोटका, हम तो सोचती नहीं कितना जल्दी तोहार सत्यानाश हुए। हाँ? हाँ बहिनी, हमारा पूरी जिंदगी यही मड़ाइन में बीती जाती बाटे। कबो न कौनो चीज के सुख मिला, न कौनो बहिनी सवाद मिला। आई मोटकी, मोटकी तो बहिनी एकदम किस्मतिये तेज बा। जब से ससुरे आए बा बहिनी, तब से एकदम महारानी बन के रहती बा। मनसेधू भले नाई ना बहिनी, लेकिन सुख सुविधा में कौनो कमी नाई ना। हमरे बड़काऊ बहिनी इतना रुपया कमा के धई के गा है कि इनका चार पीढ़ी बैठ के खाए त ना चुके। जौन VIP घर बनवाए हैं बहिनी कि जौने देखा तमाशा ना है। और AC, cooler, पंखा, सोफा, बेड, अलमारी, अरे बहिनी सब सुविधा बा इनके घर में। जाए जाए बहिनी, हमरे त एक ठो छते वाला पंखा ना जुरत बा, वह खर्रहटिया एक ठो बाटे, वह चला के पूरा घर सोई थी। जब छत ही ना रहे बहिनी, छत वाला पंखवा कहाँ लागे? लेकिन बहिनी, अब समय आइ गवा, लागत बा अब हमरो राजसी योग होई गवा बा, अब हमरो किस्मत पलटे वाली बा। हाँ? यहरी मोटका अपने दमाद के जहर खवइहैं, वहरी इनका दमाद मरे, और वहरी हम पुलिस लइके पहुँचब, इनका मोटका पहुँचाउब जेल। अब मोटका के सारे घरे पर राज करब हम, सारी खेत बारी, सारा प्रॉपर्टी लिखाई लियब सब अपने नाव, और पूरी जिंदगी बहिनी ऐश करब, ऐश। चला दखिनहा, एक आध महीना और यह गोबर उठाई लिया, ओकरे बाद गोबर वोबर तो हम छुअब ना हाथे से, ताकब ना गोबर कहाँ बा, छी, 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 थू। अब दखिनहा रानी बने वाली है, रानी, अब गोबर छुइहैं। हमरा सनवा ना मिली, हमरा सनवा ना मिली, पियवा दुबई मोर कमाले, हमरा सनवा ना मिली। यही मड़ैया वड़ैया फूंक दी, बर जाए का बहिनी यही लागे? हाँ? Oh, no, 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 no. देखा सालू, नाराज जिन हुआ। अब्बे हमहू तुहू भाग जाबे, तो हमरे परिवार वाले के बदनामी होए और तोहरे मम्मी के बहुत बदनामी होए। सब काव कहिहैं कि देखा फलानी के बिटियावा बिना बाप के रही भाग गए। हमार और हमरे परिवार के तो मान लिया कमो बदनामी होए, लेकिन तोहरे माई के तोहार ज्यादा बदनामी होए। तो यस काम हम कबहू न करब कि जौने से तोहरे मम्मी के बदनामी होए। काव करी बतावा, हमार मम्मी माने के तैयारे नाई ना कि अपने दोनों जने के बियाह कराई दिए, तो काव करी? सुना सालू, समझदारी से काम लिया, अपने मम्मी के समझावा बुझावा, अगर मान जइहें तो ठीक है बाटे, इतना गलत कदम हम ना उठाउब। अरे वाह बेटवा वाह, अब हम समझ गए बेटवा कि हमरे बिटिया के नाई तुहसे अच्छा लड़का हमका और मिली नाई सकत। हमका तोहरे दोनों जने के रिश्ता मंजूर बा। सही कहत है मम्मी? हाँ बिटिया, सही कहत है। तो ठीक बा सासू अम्मा जी, हम जाते ही अपने घरे और जल्दी बारात लइके आउब तोहरे दुआरे अपने मम्मी पापा के लइके। अरे बेटवा, ऐसे कैसे जाए दिया तुमका? अब तू हमार दामाद हुए वाला है, चला तुहे कुछ नाश्ता पानी कराई दी, कुछ खवाए पियाई दी, तब जा। अरे नाहीं सासू अम्मा जी, अब जब बारात लइके आउब तबे खाब पियब। नाही बेटवा, ऐसे हम ना जाए दिया तुमका, चला कुछ चाय पानी कर लिया तब जा। नाही सासू माँ जी, आप हमरे सबका रिश्ता मंजूर कइ लीन, इहे हमरी ताई बहुत खुशी बाटे। अब हम जब दुल्हा बन के आउब तबे कुछ खाब पियब। माई हमार इतनी चिरौरी करती बाटे, एक कप चाय हम ना पी सकते? चला पी लिया। अब तो बेटा हमार दामाद बनाइन वाला है, तो अपने सासू अम्मा के बात ही ना मानबा? अच्छा चला ठीक बा सासू अम्मा, एक कप चाय पी ली। हाँ चला बेटा चला, सही कहत रहा, सबर का फल मीठा हुअत है। हमार माई मान गए। आवा नाना आवा, आवा तुहे बनाई थी दामाद। ऐसन चाह पियाउब ना कि फिर दोबारा चाह पिए लायक रही ना जाबा। हाँ। जन्म जन्म जो साथ निभाए, एक ऐसा बंधन बन जाओ, एक ऐसा बंधन बन जाओ। मैं बन जाऊं प्यार भरा दिल, हो, मैं बन जाऊं प्यार भरा दिल, तुम दिल की धड़कन बन जाओ, तुम दिल की धड़कन बन जाओ। ए बिटिया, तोहरे दोनों जने बैठा, हम जाई तोहरे दोनों जने के ताई बढ़िया गरमा गरम चाय बनाए के लेके आई। अरे सासू अम्मा जी, आप काहे कष्ट करत ही? आप बैठे, अब्बे सालू चाय बना के लेके आई हैं। हाँ माई, तै बैठ, अपने दामाद से बतला, आ हम जाई चाय बनाए लाई। अरे बिटिया, आज हमार दामाद आए हैं, आज हम अपने हाथे से चाय बनाए पियाउब अपने दामाद का। तू बैठा, बतला दामाद जी से। अच्छा ठीक बा सासू अम्मा जी, आपके शौक बा तो आज आप बनाए दिए चाय, लेकिन आज के बाद दोबारा आप चाय ना बनइहैं, या तो हम बनाउब या तो आपके बिटिया बनइहैं। ठीक बा बेटवा, आज तो हमका अपने हथवा से चाय बनाए पियावे दिया। ठीक बा अम्मा, जा फिर बनाई लाओ। देखा हमार माई केतना मोहात है अपने दोनों जने का। हाँ सालू, हम तो सोचे नाहीं रहन कि इतना जल्दी सासू अम्मा जी मानी जइहैं। हम तुसे कहत रहन ना कि हमार माई बहुत अच्छी बाटे, भले गुस्सा करे पहिले, हमार माई। ए सालू, अब खड़ी होइके बतला जिन। देखा तोहार मम्मी गई चाय बनावे, तो जा तिनची हेल्प कइ दिया। अब वो बनावत हईन चाय, तू छान वान के लै आवा। हाँ, सही कहत है, बैठा हम आवत है। तुझको ही, तुझको ही दुल्हन बनाऊंगा। हाँ, तुझको ही दुल्हन बनाऊंगा, वरना कंवारा मर जाऊंगा। ए हाँ, चाय छान लिहन आ जहर मिलाइ देहे है खूब अलहौले। उछिन्नी गाड़ू पीते भर में अब ट्याँय होइ जइहैं। ए बाप रे बाप, दहिजरू के नाती नाही त सकल न सूरत, गंवार कहूँ के। हमरे बिटिया से बियाह करिहैं, करे बिटिया से बियाह, न दुनिया में रहबे न करबा त का बियाह करबा। चली पियाइ दी, इनका काम तमाम होइ जाए। रे बाप रे बाप, एकर मतलब हमार माई खाली गेम खेलत रही हमरे सबके साथे, नाटक करत रही अच्छा बनाई के। अरे उठा, उठा, बहुत जल्दी हियाँ से भागा, चला हमरे साथे। पागल होइ गइउ का सालू? अरे सासू अम्मा चाय बनाए के लावत हईन, तो कहाँ जाए तू कहत है? अरे गौरव, हमार माई खाली अच्छा बने के नाटक करती रही, वका हमार तोहार रिश्ता मंजूर नाई ना। ये का कहत है सालू? हाँ, हम सही कहत हई। अबहीं हम गएन किचनवा में देखेन, हमार माई तोहरे चइहा में जहर मिलावती रही, कहत रही अब्बे पी ले उछिन्नी गाड़ा मरि जाए, छुट्टी मिल जाए। अरे बाप रे बाप, ऐसन बात ब्या? हाँ गौरव, चला बहुत जल्दी हियाँ से भागा, कौनो कीमत पे हम तुहें गंवावे नाई चाहित। ठीक बा सालू, चला। अंगना पधारो दामाद जी। अरे हमारी माई हो माई रे, मोरे बापा, एन्हन कहाँ चला गए? अरे राम हो राम रे मोरी मैया, लागत बा दूनो मिला भाग गए। अरे हमारी मैया, अब का करी बहिनी हम, अब तो हम यहू आर से गएन, वहू आर से गएन। ई छोटकी हमार जवन दिमाग हमें बताइ दी कि हम तो कायम नाई रहि गए। छोटका, ए छोटका। का भवा जिज्जी, का होइगा? आ छोटका, तू तो हमें जवन अकिल बताइ दियो कि सब कमवा गड़बड़ाइ गवा। कमवा गड़बड़ाइ गा? भवा का जिज्जी? अरे बहिनी, तू कहू कि चइहा बनाई, तू हमें जहर मिलाई के दइ दियो, पी ले। और उहे बहिनी गएन चइहा बनावे, जहरवा मिला के लइके आएन और हम कहन लइ जाई दइ दी पी लिए। अब आएन देखेन त दुआरे एक्को हइये ना, कुल भाग गए। अरे बाप रे बाप, तोहार बिटियावा भाग गई जिज्जी? हाँ बहिनी, वही लड़िकवा सथवा भाग गए। अब हम काव करी? जा बहिनी, हम तो सोचे रहेन ओका अपने रास्ता से हटाई दियब और बिटिया के अपने बढ़िया घरे बियाह कइ दियब अच्छे से, हमार बिटिया सुखे सुखे रहे, तवन सब मामलवा उल्टा होइ गवा। अब बहिनी, गाँव देश में नात रिश्तेदार का हम कवन मुँह देखाउब, का जवाब दियब हम सबका? अरे बड़की जिज्जी, हम तो सोचे रहेन कि उछिन्नी गाड़ा निपटि जाए और रास्ता साफ होइ जाए, लेकिन जिज्जी तो कमवइ गड़बड़ाइ गवा। अच्छा जिज्जी, टेंशन ना लिया, गई तो गई, का करबू? जे जाए वाला बा, ओका रोकि नाई सकत केहू, जानियो। जब इहे एतना दिमाग हुआ तो उनके का करे जाबे करतीन। अब चली गई तो तू का टेंशन ले हऊ जिज्जी? अरे बहिनी, बिटिया हमार गई बा, टेंशन हमें न होए तो का तुहका होए? ए मोरी बहिनी, तो सारा कमवइ गड़बड़ होइगा, सब पलानवइ हमार उल्टा पुल्टा होइ गवा। सोचे रहेन बहिनी, ई उछिन्नी गाड़ा साफ होइ जाए, तब रास्ता क्लियर होइ जाए। कहूँ दूर के रिश्तेदारी महका लड़िका देख दाख के इनके बिटिया के बियाह कराए दियब, चली जाए आपन, जबने जल्दी अउबे न करे। और जब चली जाए बहिनी, तो कुल जगह जमींदारी लिखाई लेबे। लेकिन ई तो भाग गए वका लइके। मान लिया बहिनी भाग के गई बाटे आज, बिहान तो लौट के अउबे करे। अबहीं ना आए त साल डेढ़ साल के बाद आए, लेकिन लौट के अउबे करे। आ जब आए बहिनी, त एकलौती बिटिया बाटे, सारा हिस्सा हसिया जगह जमींदारी कुल लइ ले। अरे बहिनी, दखिनहा के रहते उनके जेठानी का हिस्सा केहू दूसर लइ ले, ई दखिनहा हुआई देइहैं अपने जीते जी? ई त हम कदापि ना हुआई देब। बेटउआ, ए बेटउआ! का रे उछिन्नी गाड़े, ये चार थरिया खा दिन भर, आ ये मोबाइल चलावा, और कौनो तुमका काम नाई ना। का भा रे माई? ए दहिजरू के नाती, हियाँ पूरी लंका जलि गए, आ तुहे कौनो खबर ही नाई ना। अरे माई, काहे के तैं बुझनी बुझावत है? साफ साफ बतौती काहे ना का भवा? हवा का उछिन्नी गाड़ू, तोहरे बड़की माई बिटिया बा, तोहार जौन दीदी रही, भाग गई। भाग गए? अरे माई, एक दिन हम देखे रहेन ना, का जानी कौने लड़िका के साथे आवत रही स्कूलवा से, हम देखे रहेन ओका दुइ तीन दिन। उछिन्नी गाड़ू, तुहे भगवती माई लूट के लइके जाए, कहियो बताया नाई हमसे, देखे रहा था। अरे माई, हम बतवाइए रहेन तैसे, लेकिन भुलाइ गयन हैं। अच्छा सुन, अब तो नानी चली न गई, अब कौनो दिमाग लगावा जाए, तौने तोरे बड़की माई सारी जगह जमींदारी जतनी बा, खेत बारी जवन बा, सारी प्रॉपर्टी अपने सब लिखाई लिया जाए। तो यहमा का बा रे माई, दीदी भागिन गई, अब बड़की माई अकेले हई, तब अकेले का करिहैं इतना धन संपत्ति लइके? चल कहि दे बड़की माई से, बड़की माई खुदइ लिखि देइहैं। जा तुमका भूजि डारै, जैसे तोहरे बाप के ना एको पैसा का अकिल बा, वैसे तोहरे एक्को अकिल नाई ना, एकदम गोबर गड़िया से हया नाना। काहे हरदम डांटत ही हमका माई? ए लाई तोहार सहुरवा बा उछिन्नी गाड़ू। समधी समझत है? इतना आसानी से ऊ लिखि दें अपने सबका अपन जर जमीन? काहे ना लिखि देइहैं? जब उनके आगे पीछे केहू हइये नाहीं ना, एक ठो बिटिया रही, उहउ चली गए, तो केकरी ताईं धरिहैं जगह जमींदारी? जौन कुछ है अपने सब तो है वनके। अरे उछिन्नी गाड़ी, तुहैं हमैं लागत बा ना कि हमरे तोहरे अलावा और केहू नाहीं ना वनके, लेकिन अब वनके दिमाग में काव चलत बाटे, वका केहू जानत बा? तो एका तो पूछे के परे वनसे ना, चल पूछ लिया जाए। जा, तुहैं हइये माई पकड़े, का जानी काव खाए तुहैं पैदा किहे रहन, एक्को अकिल नाहीं ना तोहरे। देख माई, झूठे हमका बुझनी ना बुझा, हमें काव करे के बा, एका तैं बताव साफ साफ। अगर तैं कहू माई ना, तो हमरे लगे इतना हमार दोस्त हैं, सब एकदम गुंडा गैंग हैं, बलवाई दी और बड़की माई के लइ जाए कहीं गंगा जी में सेरुआए आवें, सब मामला क्लियर होइ जाए और चल लिखाइ ली वनका सारी जगह जमींदारी। हे भगवान, जा तुका हइये माई लइके जाए, तू जगह जमींदारी लिखावे के चक्कर में हमका जेल पहुँचवाए देवइया है का? एका सब करे के जरूरत ही नाहीं ना। चला, जा रजिस्टरी फारम ले आवा और रजिस्टरी कागज ले आवा और चल के अपने बड़के माई के बहलाए फुसलाए के उनका कुल हिस्सा लिखाई लिया जाए अपने सब। तो चल माई, हम लइ आवत है रजिस्टरी कागज। अब अगर ना लिखिहैं प्रेम से तो जबरदस्ती लिखावा जाए। चला, अगर लिखिहैं मोटका प्रेम से तो लिखिन दइहैं, और ना लिखिहैं तो मार पीट के चाहे जैसे उनका लिखावे के बा तो लिखावे के बा पूरी जमीन। ठीक बा माई, चल। का बताई बहिनी, एक ठो बिटिया रही हमरे बुढ़ापे के सहारा, उहो छोड़ छाड़ के भाग गए। अब हम काव करी, काव ना करी, कुछ समझे में ना आवत बा। इतना हमरे जगह जमींदारी बा, इतना बड़ा घर दुआर बा, इतनी धन संपत्ति बा, ई सब कौने कामे के बा? अब के एका सबका देखे भाले, के संभारे, के हमार सेवा पाती करे? हम करब जिज्जी, हम करब तोहार सेवा पाती, हम देखभाल करब तोहरे जमीन जायदाद के। अरे छोटका, ई काव कहती है? तू आपन घर दुआर संभारबू कि हमार संभारबू? अरे जिज्जी, हम अपनो संभाल लियब आ तोहरो संभाल लियब, टेंशन ना लिया। अरे बड़की माई, दीदी गई त गई, त टेंशन ना ले, हम तुअर सेवा पाती करब खूब बढ़िया से, जिंदगी भर तुअर सेवा करब। ए भैया, तू अपने माई दादा के सेवा कइ लिया, उहे बहुत बाटे, हमार सेवा पाती करे के रहइ दिया। ये ऐसे काहे कहत है रे बड़की माई? हम अपने माई दादा के सेवा पाती कइ लियब, तुअरउ कइ लियब। देखत हई भैया, अपने माई दादा के एक लोटा पानी पूछबे नाहीं करते कहियो, हमें का जनी कई गगरा पानी पियाई देब। अरे जीजी, अबहीं लड़िका अहैं, नादान अहैं, जब जिम्मेदारी परे तब कइ लेइहैं। चला ठीक बा बहिनी, उ तो समय आए तो देखबे करबे। अरे जीजी, अब और कौनो समय आए? समय आए गा बा जीजी। ए बेटउआ, बताओ अपने बड़की अम्मा का, तैं अपने बड़की अम्मा केतना मोहात ही, अपने बड़की अम्मा के ताईं काव काव करे चाहत है। ए बड़की माई, हने ले, एक ठू फारम भरावत है तुअर। ई फारम भर देबी ना, त तहिका 10,000 रुपया महीना मिले लागे घर बैठे, आ यही से अपन खर्चा पानी चलाए तैं। हाँ जीजी, बस खाली तू यहाँ पे साइन कइ दिया, तोहार नौकरी लाग जाए तुरंत। अच्छा, लाओ देखी भैया, कहाँ साइनिया करे के बा? ए बड़की माई, या यही नीचे करे के बा साइन, या यही जहाँ गोला बना बा। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, ई तो रजिस्टरी कागज हुआ। कहो छिन्नीगाड़ू, हमार बिटिया हमका छोड़ के चली गए, तो तू समझत हा हम कमजोर होइ गए हई? तो ई कैसे तू सोच लिहा कि तू कौनो कागज लाए के हमका दे दिया बा, हम साइन कर लिया बा? का कहत हा? ई नौकरी के फारम हुए? हाँ, अरे बड़की माई, नौकरी के फारम हुए। तैं साइन कइ दे, बस तुअर नौकरी लाग जाए, 10,000 मिले लागे हर महीना। दहिजरू के नाती, ई नौकरी के फारम भरावा अपने माई का, उन्हीं कह दिया नौकरी करे, उन्हीं 10,000 महीना लिए। हमरे जमीनी कागज फर्जी निकलवाई के आए हैं हमसे साइन करावे, हमार सारी जगह जमींदारी, हमार सब प्रॉपर्टी अपने नाव लिखावे चाहत है उ छिन्नी गाड़ू। तू हो गुगुट्टा हा, अपने आप का बहुत होशियार समझत रहू का? हमार बिटिया चली गई तो तू मौका चौका मारे आए है। हम कच्ची खिलाड़ी ना आए है, समझ लिहे का? तू का सोचत हऊ कि हम एतनो पढ़ी लिखी ना है कि ई तोहर कागजवा पढ़ी ली का लिखा बा का ना? एमा साफे साफ लिखा बाटे, रजिस्टरी कागज हुए। अरे बड़की माई, चल ठीक बाटे, जब तैं जानिन गए रजिस्टरी कागज हुए, तो तैसे छुपावे का बाटे। सुन, वैसे भी तोरे एक्के बिटिया बा, बेटवा तो है ना एक्को, अब बिटिया तोहार भाग गए, तो अब का करबे करबू एतनी धन संपत्ति के? ई सब धन संपत्ति हमरे नाव लिखि दिया। और का जीजी, एक ठो बिटिया रही, उ भागिन गई बाटे, और तोहरे आगे पीछे केहू हइये नाई ना, कुल जमीनिया हमरे सबके नाव लिखि दिया जीजी, और जबले रहबू तबले आपन करब खवाउब हमरे सब। कहो माई, ई बतावा, अबहीं हमार हाथ गोड़ उतना कमजोर नाई ना कि हम तोहरे भरोसा है, हम अबहीं काई खाई लेबे? आ तू ई कैसे सोच लिहू कि हमार बिटिया हमरे खिलाफ गई बाटे, तो हम अपन जमीन तोहरे नाव लिख देब? सीधे में कागज पकड़ा और दफा हो जा दोनों जने हमरे आँखी। आँखी के सामने से। होत देखा बहिनी, ताला टूट नाहीं, डकैते हाजिर होइ गए घर लूटे की ताईं। अबहीं जब तक हम जियत हई, हम आपन जगह जमींदारी केहू के नाम न लिखब। पगलाए ना जा बड़की अम्मा, चुपाई मार के सैनिया करा, और ना सैनिया करत हुआ ना तो फिर वह बताई। ए उछिन्नी गाड़ू, झोटा हऊ, पकड़ के झोटा उखाड़ी लियब तोहरे का, जाने रहा, हमका धमकी दिया बा। इहे तो कहत बा जीजी, का तोहरे मिर्चा लागत बा? इतना धन संपत्ति का करबू? एक दिन मर जाबू, का लइके जाबू? एसे अच्छा बा जीते जी हमरे सबके नाव कइ दिया, कम से कम हमार बेटवा बाटे, ई पूरे खानदान मा अकेले, इहे आपन देखे भाले बाई परे। अच्छा, अब समझ मा आवा नानी, काहे तू कहत रहू कि ओका अपने दम तक जहरवा दइ दिया, खाए के मर जाए। अरे तू देवरान ना, डाइन हुआ डाइन। हाँ, हाँ, होई मोटका डाइन होई। अब बतावा सीधे सीधे सैनिया करत है कि नाहीं करत है? ना करब साइन। ना करबू? सीधे सैनिया कइ दिया बड़की अम्मा, ना फिर अब्बे ठीक ना परे। का कइ लेबी रे उछिन्नी गाड़े, का कइ लेबी? मारत मारत ना अब्बे तुहर यही हड्डी पसली तूर दियब कुल। हे बेटउवा, अब ऐसे काम ना चले। जब छल से काम ना बने, तब बल के प्रयोग करे के चाही। सही कहत है मम्मी। पकड़ तैं मोटकऊ का, अब हम अंगूठा लगवाई। ए मोरी माई हो, अरे बापा हो, अरे गोड़ लागा बहिनी, केहू बचावा हो। अरे हमार बिटिया हो, हमका छोड़ के चली गई हो। अरे देखा हमार का हाल होत बा। हाय राम हो। बोल मोटकी, बोल, बोल, बोल। करबी साइन कि ना करबी? ना करब, साइन ना करब। करबू कैसे ना साइन मोटका, करबू कैसे ना? कर मोटकी साइन कर। मार माई मार, मार मुँहा टूट ही जाए। ए उछिन्नी गाड़ू, तुमका गीध चील ही खाए। मने एतना तुमका मानत जानत रहन, जवन बनावत रहन तवन बलाय बलाय खवावत रहन। तू आज हमका कहत हा मार मार। घबराया ना, ई तोहरे सबके पाप का फल मिले जल्दी है, पाप का घड़ा फूटे जल्दी है। अरे बस करा, जब फूटे तब फूटे, पहले अमीर बनाई दिया हमरे सबका, तब पाप का घड़ा फूटे जब देखा जाए। ए मटकी ले, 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 ले। अरे राम हो, अरे माई हो, अरे गोड़ लगा हो, अरे बहिनी बचाई लिया हो, मार डालत बा डाइनिया। अरे राम हो। अरे बेटउवा, ई मटकी तो बेहोश होई गए। अब सैनिया कैसे करे? त का करे, इतना मारे लागी बेहोश होई गई। अरे बेहोश होई गए भैया, एक काम करा ना, अंगूठा लगवाई ले, अंगूठा। पगलाई गए है का माई, पढ़ी लिखी हैं, हर जगह साइन करत हिन, अंगूठा लगवाई लिया जाए ना, पकड़दारी होई जाए, जेल चला जाब अपने सब। तब का करी रे भैया, अब मुठवा ना खोलत बा मटकी, एकदम बांध ही लिहे बा, नहीं तो पकड़ा के सैनिया कराई दिया जात। देखत है बेहोश होई गए, मरी ना गए हुए। अरे माई, बड़की माई के हालत बहुत गंभीर होई गए बा, आपन भलाई चाहत खसक लिया जल्दी हियां से, नाहीं पुलिस आई जइहैं ना तब होई जाए जेल अपने दूनो जने का। ई कहत है बेटउवा चल भाग हियां से, जब जमीन गए अपने ऐसी तैसी में, बेहोश होई गए मटकी, कुल कामे गड़बड़ाई गए। चल जाए दे रे माई, अब की नाई सफलता मिली, दोबारा कोशिश करा जाए, अब की जमीनिया लिखाई के रहा जाए। हाँ?